2 घंटा होइ गया, तब से हम गन्ना चुहिडाने रखूँ और भैया हमरे आए नहीं। ये तो होई, गन्ना छिल जाई। हम कहत रहे परचिया ना आया, बुलाओ, छिल के पिए डारी, कुछ बने ली, लेकिन ना, ये रुक जाओ, फोनवा करी पहले। अरे कहाँ है रे? ई गन्नवा ना छिल जाई? मने खेतवा में आके बैठा है, हमें घंटा होइ गए और तूसे कहे ना आयो, आयो नाई है। अरे भैया, चला आओ जल्दी, एका पिए उए के पकई दी बाबू, बड़े परेशान, नाई तो जान तो गड़बड़ होइ जाई कुल यार गन्नवा। आओ जल्दी। ठीक बा। का भाई? आयो है? हाँ। क्या, गेड़सवा लायो? गेड़सवा मिलते नाई बा। तो गन्नवा नाई छिल जाई? तो हम का करी, हम नाई छिला बोला। काहे भैया, का होई गए? कैसे? हम अपना ही छिला बोला गन्ना, ना खेते होते हम नाई आई। तो ई नाई छिल जाई गन्नवा? छिलते हो ना, हम खातिर मोटरसाइकिल खरीदो। बिना मोटरसाइकिल गन्ना नाई छिल जाई? नहीं। अरे अच्छा भैया, तू जौन परचिया गए रहे, तो चली के खर्चा होई गए। अब अकेला खेतवा बिकी, तो कितने का वो, 35, 40? साल होई गए का मोबाइल चलाओ, चलाओ, मोबाइल कहे रहन 2 साल तब खरीदियो। हाँ, तो मोबाइल दिहे नहीं रहन? तब दिहे रहे हो। हाँ। अब बताओ, हमें मोटरसाइकिल चाही, हमें अब ही चाही यही साल। गन्नो बिकाए दो, दे दे मोटरसाइकिल यार। हम साइकिल चलाओ, चलाओ, बेइज्जती हो जाला। पैंट पहिरे देखो, पूरा मैलाई गवा है। हम साइकिल नाई चाही, हमार बेइज्जती नाई हुआ। तोहार बात दूसर बा। अच्छा। हाँ। हाँ भैया, हमार बात दूसर बा। तोहार उमर होई गवा है। सही कहा तो। हमें यार बाहर जाए के रहल, हम कैसे जाई? मैला जाता, चैन सार उतर जाला है। अच्छा चलो, पुरान खरीद देई। ना, हम पुरान ना लेब, हम अपाची लेब। अपाची लेबो? तब मने का अपाची लेब। मने उड़त चलत है का ऐसे ऐसे? ना ही, वो अपाची लेब हम। अरे वो पलटिना ले लियो। हम पलटिना हम चलाई नहीं पाइबो का? मने जे चलावत है, नहीं चला पावत है वो का? हल्लुक होत है। गढ़ू जाए। हाँ। हाँ, तोहरे में तो वजन ये नहीं, वो तो गढ़ू चाहबे करी नहीं, उठा के फेंक उठो बंद है ना? हाँ। हाँ, सही कहा तो। हमें अपाची चाही। यही टूट के बाद गुटखा खाए, खाए ना? गुटखा छोड़ दे, अपाची पहले लेओ। पहले ले आओ गड़थवा। सुनो पहले। गड़थवा मिलता ना आइब, हम ना लाइब आइब। तो मांग लाओ। ओ भैया हो, अब गन्ना उन्ना बोए कह दे बंद। जाने तो काहे कहो, काहे? काहे? अब छिलबो हइये नहीं। हाँ, अकेल हमरे बस के बाय नहीं भाईवा। और मेहनत मजदूरी हम करा नहीं पाए, हमरे इतना ढेर खेती नहीं बा। तो भौजी के ले आवा करो संघरिया। हाँ भैया, सही कहत हो। यही खेतवा में मरे तो तू घूमो रह जाए यार। तब अबहिन हम छोट हई ना, अबहिन हमार उमर बा। उमर बा। नहीं, गोरू गन से जाओ, तू माचिस ले आओ रुपया के। का करे? अरे ले आओ तब बताई। माचिस का होई? फूंक दी खेतवा सारे, ना रहे गन्ना, ना हुए बवाल। हम तो कहन कान वान खोदवे हो। ना, हम ना, हमरे कनवा में सुनाए परत है। अच्छा। हाँ, ले आओ, फूंक दे। तू छुट्टी, हमहू छुट्टी। तो फूंक के का करबो? इसे गन्नवा तबो तो खड़ा रही, छिले के नाई परी, लाद दियो इसे। अच्छा। हाँ। नहीं, सही राय दे तो। छिली नाई सकते हो, फूंक के लाद दियो। हाँ, फूंक के काट के लाद दियो। काहे नहीं ले? तो मोटरसाइकिल तो तोहरा ही जाई। मोटरसाइकिल हमारा ही जाई। ऐसे को बेच डारो भैया, बेच डारो। हम आजिज होई के बा हमार जी भावा, हम कच्चा होई के बा एकदम। तो हम का करी, हम मोटरसाइकिल चाही तो चाही। तो थैले में 10-20 रुपया बा। हम पैसा कहाँ लेके घूमत ही? कै रुपया दिए हो हम? मने बिना दिए तुम्हें मिल जाता है। तब मने का? अभी परसों यहाँ दिए रहन 100 रुपया। तब 100 रुपया दिए रहो, परव दिए रहो ना। हाँ। जानत हो, खाए पिए के यार दोस्त संगरी रहत ही। हाँ भैया, सही कहा तो। आपकी विधायक के तो ही लड़बो ना, यही नाते यार दोस्त ज्यादा हो गए। तब साथी संगरिया रहिए, तोहार देखत है, बलावा लागो तो कुकुर ना आवे। तो दिना भर खेतिया में रहब, जब जाब कहूँ तब तो क्यों आई? अब्बा एक फोन कर दी, चार लवंडे आके बटुरी हैं। तो गन्नवा छिलाई दो इसे। तब गन्ना छिले ही है तोहार? नहीं, एक काम करो, 10 रुपया हुए ना, तो चला जाओ तिवारीगंज बजरिया में। का करे? वहीं तिवारीगंज बजरिया से वहीं सेंट के से 1 किलो फारी डाल ले जाओ। वो का करे? और वहीं बाल्टी में पानी ले जाओ। हाँ। और घोर के हम पी लेई। हाँ। और मर जाई। हम का करे, कुल करे जाई? ना, अब हम मर जाई, सही हम ई कुल नाई कर पाई। भाई हो बड़ा। हाँ, वो देखत है। हाँ। भैया हो, गन्नवा छिला दो, तोहार मोटरसाइकिल आ जाई यार। बताओ, कहिया ले आई, बताओ पहले। अरे, पहले गन्नवा तो बिकाए दो, हम कमात थोरो हई। और दूहू गए रहो कमाए, तो काहे नहीं कमा के ले लियो? तो हमार मन नाई लागत रहा, हम वहाँ सबके देखे ना अपाची चलावत, हमहू मन कह रही, हम कहन जाई भैया कहीं। अच्छा, नाहीं, अब भैया तो अपाची दीहैं। सब मने। सब तू चलइबो। हाँ। खरीद के ले लियो तू वहीं से कमाई के। तो वहाँ कम मिलत रहा ना। हाँ। बस पढ़ लिए हो तो। तब पढ़े के मन नाहीं कहा तो कैसे पढ़ ले? अच्छा चलो गन्नवा छिलाओ तो अपाची आ जाई। ना, हमें अपाची खरीदो। अरे आज चलो पहले एजेंसी पे दाम वाम पता कइ आओ। अरे अच्छा पता कइ दे भैया, ठीक है, गन्ना छिलाई दो। जाओ हे भौजी के बुला लाओ, हम नाहीं छिला उलाई। तो यह जुतवा निकाल ना, 20 जूता मार तू हम। बड़ा हो तो बहुत कुछ बोलत हो। गन्नवा नाहीं छिलाए पाए, गन्नवा नाहीं छिलाए पाए। मोटरसाइकिलिया अब खियाई तू है। हाँ, हम उहे खवाई। अबे हमारे पैसा वैसा नहीं, जाओ। तू खरीद दियो बस, हम तुमसे तेलो के पैसा नहीं मांगब। अरे अपचिया जाने तो कितना तेल खात है। कितना खात है? बहुत खात है। खाए दियो। खेत बेच के तेलवा भरबो? तो हम अपन हिस्सा बेच दियो। तो ऐसा अपन हिस्सा छिलाई लो। अबहीं एक बटा नाहीं बा ना। तो मोटरसाइकिल लेबो तो बाँट लेबो? हाँ। हाँ। सही कहा तो भैया। नहीं तो दुल्हन उल्हन देखो, हमहू बियाह करी, दहेजन के जना मिले ही जाए। बियाह करे के मना कहा था? नहीं, मोटरसाइकिलिया लेवे मन कहत बा। हाँ, दहेजो मिल जाई, इतना लायक तो नहीं लागत, दहेजो मिल जाई। काहे नहीं लायक लागत है? कौनो हमरे में कमी बा? चलो, चलो, अब चली, चलो, देखी आज कहूँ। हाँ। चलो। और लियावे के बाय। हाँ, हाँ, मोटरसाइकिल तुम्हें हाँ, ई ना सोचो कि घरे जा फुसलाई। नहीं, नहीं, चलो।